आज तो इनके सबके पेटे छूटी जाए। अब्बे चलत ही दादा से कह के ऊपर से मरवाइब इनके सब। अरे दादा। अरे दादा। भाई, जवान भाई। अरे दादा। का चिल्लाता है? पेड़ के नीचे आज पता लाग गए उनके सबके। अरे हमें तो लूट लिया, हमें तो लूट लिया मिलके ससुराल वालों ने, गोरे गोरे गालों ने, काले दिल वालों ने, हमें तो। जब से ई आए बा, हमें दाल और सब्जी यस खाई लियत ब्या। अरे प्राणनाथ, यस काव कहत है? का हम सुंदर नाही का? हाँ, हाँ, सुंदर तो हइये है, उ काली कोयलिया है। चेहरा क्या देखते हो, दिल में उतर कर देखो ना। धत तेरी बहिनी को, अड़ाऊ खवाई, बम्बई घुमाई, दिल में देखो ना। चेहरा देख के तो हमरे ऐसे बुखार पकड़ ली, अब दिल मा जब उतरिया तब कौन हाली होई। आई ससुर, जब चेहरवे करिया बा, तो दिलई कहाँ से गोरहर होए, उहो करिए होए साहब। मौसम पल भर में बदल जाएगा, पत्थर दिल में पिघल जाएगा। दात ससुर, मौसम का पता ही ना है ना, अब हमहू वही में घुसर के देख ली, ए नहीं ना हमहू करिया हो जाए, बस। जब से हम शादी कई के ला हई, तब से हम परेशान हई। जौने कमरा में हलाए दी, बत्ती बार दी, तब नाय देखाई दी कहाँ। अरे सारे रंभौना, जौन बा फिर झगड़ा बवाल मचाए है। का करी दादा, देखत है। अरे ससुर, तोहार कौनो खान शादी कइके लइके आए जौन बा, और 40 शादी ससुर तू फेल किया। उ तो बा दादा। 40वीं शादी कइके लायन और फिर ससुर तू झगड़ा टंटा मचाए। झगरू काका नाय जानत है। 5 दिन मा हमार पाँच करम हो, या करम है, 5 दिन मा पाँच करम होइ गे झगरू दादा। केस, केस बताओ। अरे रोज हाँ, हाँ। 5000 के क्रीम, पाउडर, लाली, अरे लाली कुल लइके आई झगरू काका। हाँ, हाँ। और लगाइस ही, लेकिन वैसे के वैसे ही बा, बदली नाई। अरे ससुर, जौन बा, कौनो मेर तो पत्थरे पर डूब जा। ठीक बा, ठीक बा, ठीक बा, डरा ना, डरा ना। कौनो मेर से तो पत्थरे पर डूब जाम, तोहार ससुर 40-40 शादी फेल किया। अब बतावा, कौनो मेर से शादी कइके लाही, अरिया चाहे 5 लागे और चाहे 10 लागे, अब ओका लाई के खर्च करा, नाय कमाए पावत रहा, तब सासुर ने जौन बा 40 सदिया काहे फेल कर दिया। ई 41वीं शादी हुए बेटा। हाँ, झगरू काका कहत तो सहिए है, हाँ। लेकिन अब हम ही चूतिया रहे। अरे कौआ करे टाटा, टिटिरी करे टाई, ठंडी के मारे हो मर मर जाई। चुप, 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 चुप। कौआ करे टाटा, टिटिरी करे टाई, ठंडी के मारे हो मर मर जाई। अरे, अरे भाई, अरे भाई, अरे भाई, अरे जय गुरु दादा, अरे जय गुरु दादा, जय गुरु दादा बचाए ला। अब सुना, अब हम जवन बा जात हई, और इधर उनका कह रहे हैं धान वान ढोए का, पता ना ढोए है कि ना ढोत है, ना मनहू तारे हर बार करत होइहैं। और आज के बाद झगड़ा लड़ाई हुए के ना चाही, और नाही तो जानत है ना, इहे फंसाए के तोहार। अरे नाही झगरू काका, जब जनम जौन बा करमो एक गाड़ू होइ गे बा हमार, तो हमें जौन कुछ परे सहे के परे। हाँ, तो कौनो में जब शादी होइ गे बा, तब एक तुमका झेला, लड़की फेल करे में खूब मजा आए रही। अरे अब उहे तो सजा भुगतत है काका। भागले भाग उड़ालो, ऐट डारे दे। अरे, आज तो बच गए जान, अच्छा, झगरू दादा कहाँ जा? अरे, झगरू काका हो, अरे, झगरू काका हो, अरे, झगरू दादा हो, अरे, झगरू काका, अरे, झगरू काका हो, अरे, झगरू काका हो, अरे, झगरू काका, आज हमें सुन। खाओ अंगल गिर आज। आज मजा आइ गया डरवावे में। कैसे खूब मंगल गीत गावत रही बैठ के पेड़ के नीचे। आज पता लाग गए होए उनके सबके। ये आज तो जौन मेर इनके सबका डरवाए ही ना, पता लाग गए होए। आज देखा इनके सबके पेटे छूटी जाए। अबे चलत ही दादो से कह के ऊपर से मरवाइब इनके सबका। अरे दादा। अरे दादा। अबे जौन भाई। अरे दादा। का चिल्लाता है? दादा। बता, बता, बता। दादा। बता, का चिल्लाते हैं? हाँ। अरे, चिरई नहीं बैठा रे। हाँ? अरे, चिरई नहीं आए भाई, नहीं आया ना। ओ भैया, सही बात भाई। क्या काम चिरई दिया? कहाँ बा? दादा भाई, खत्म भाई। उठ, उठ, उठ। जा, उठ जा। खत्म भैया, खत्म। चिरई बा भाई। ए दादा, ये इतना बड़ा बड़ा दांत रहा, ऊपर आओ, नीचे आ। हाँ, ना। अरे दादा, वो पलटनिया रही दादा। अरे वही हसिया हसिया कुल बहाई चला है दादा। ससुर, हमें कहीं रतिया पर रतिया मिलबे ना। अरे भागा, भागा दादा, भागा, ये रही है। अरे ससुर है, बच्ची हुए, वो का ताई काहे परेशान है? का हो, का है? कुछ ना है बाबू। हाँ। इनके सबका पूछ ला पहले, का बैठ के करत रही हियाँ? का करते हैं? अरे बाबू, हमें तो भाई खेतवा के मेड़वा पे जाए के थोड़ा कर ये सुताई ली, थोड़ी हमें तो गाना गावे लागल है। तो ससुर धान काटे के बैठा पठाए रहे हैं कि जवन बा हुआँ जाए के गाना गावत रहे। बैठ के मंगल गीत गावत रहिन है यहीं। अच्छा। धान ना काटत रहिन है, बैठ के यहीं। हाँ। ये बैठा रहिन सब, तो हम कहेन जाई डरवाई नहीं। इतनी डरवाए हैं? हाँ बाबू, हम ही रहन हैं। ओहो, अरे त पगली, ई कुली कहाँ पाई गई? एका कुल मेला में से खरीद के लाए रहे ने। ओ। जौन इनके पैसा सब दे जवानी रहे हम ना हैं। डालें, बस बच्ची रही, नहीं रही। यार, सारे एक अच्छा काम करा। हाँ। और तीनों जने यही लागे खेते में चला जा। और ना ही तो जान ले के जने ना। मारा बाबू, मारा। हाँ, जा। भाग, भाग। चले। देखी, जौन बा यार, ये सारे बवाल किए है, और वहाँ एक ठी रमभौना के जौन बा शादी कराए दिहन, और जौन बा वहू हरदम झगड़ा टंटा हुआ करत है। चली वहू कुछ सुलह समझौता कराए दी। अरे यार, ससुर वनहु जौन बा 40-40 लड़की फेल कीन, अब ससुर भोगे, का करे बा? चली सुलह समझौता कराए दी, अब कौनो खान वहीं के राखे। का हरदम कलूटी कलूटी करा करा थ्या? का हम केहू से देवी से कम हई का? ओह, अरे भगवान, अरे यह मन काहे भीतर में कूटी कलूटी हमरे पीछे पड़ी कलूटी हमरे। ए आए बा हमरे जिंदगी, हमार जिंदगी है झंडा है बा। ओहो। का रे रमभौना, फिर करकच मचाए है? कवन करकच मचाए है ई दादा, देखत है, जौन लाइक मुड़ो दाल डरावा, देख लिया ये है कुल। अच्छा, चुप, चुप, चुप। अरे ससुर, किस गाड़ी वाड़ी खड़ी बरे? ई के गाड़ी है? अरे दादा, ससुरिया वाले वही वादा किहे रहे, वही के लायक दई के गए। अच्छा। हाँ। तब तुहां ससुर कवन कम दे है, बतावा, इतनी बढ़िया गाड़ी दे दीन, और जौन बा तुहां औरत दीन, बर्तन कुर्तन दीन, अब बवाल ना हुए के चाही। दादा, कवन बवाल? देखत है, ई मानत यही ना, कहूँ यह चिंवटी काटत बा, कहूँ वह, दादा, हम कहत हई, ई तो चिंवटा किनारे नोच ले, तब का होई? तू ससुर वही लायक कामे कह रहा, तुहें बहुत ठीक मेहरारू मिली बा। एक काम करा, ऐसे उठ के जा, जा घर तो सब, जा। अब आज के बाद, उठ, आज के बाद जवन बा, अगर फिर से बवाल भा, तो फिर ठीक परे ना, हमें आवक ना परे, बता दिए थे। लइ जा, लइ जा इनका, लइ जा।